हेलो, अरे हाँ दाता दीन, दाता दीन नाहीं बोलत हा? हाँ तो माता दीन, हाँ, माता दीन नहीं बोलत हा, तब के बोलत हा? अच्छा अच्छा, सुकुरू भैया, अरे यार तनी तेज से बोला, खाए नहीं आया का? का कहत हा? अवजिया इधर तो नहीं जात बा। अरे इधर पानी बरसा रहन बहुत तेज। हाँ, दऊ घेरे बा, बदरी आन बा बहुत, एकरे वजह से जौन नेटवर्क थोड़ा कम पकड़त बा। हाँ। अरे कलुआ, तोहसे बड़ा गदहा आज तक नहीं देखे। सही कहत हा सुखे काका, तोहसे बड़ा गदहा आज तक हम देखबे नहीं भए। अबे, तोहका दुनो जने के ई नाहीं समझ में आवत बा का कि हमहू यहीं बैठा हई? का हम समझी बनवारी भैया? तोहर कहे का मतलब है? इहे कि हम दुनो जने से बड़ा गदहा तू है? एक तो वैसे न दिमाग खराब बा, खोपड़ी खराब बा यहाँ घामे में। हाँ, मन कहत आत्महत्या कर लेई। हाँ, और तू लोग और कच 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 खोपड़ी पे। का भा बनवारी भैया, कौन सा विपत पड़ गई जौन ई कदम उठावे वाला है? का बात करी यार, का बात बताई तोका। आजकल बहुत हमरे ऊपर नाइंसाफी होत बा। एक ठो मसा का मार दीन, तोरे भौजी हमका घरवा से निकाल दिहे। लेकिन बनवारी भैया, ई बहुत गलत बात है। हाँ, अरे एक ठो मसा मच्छर मारे से, हाँ, केहू घरे से थोड़ी निकाल देत है। हाँ, ई गलत बात है। हाँ, ई तोहरे ऊपर जुल्म होत बाटे। एकरे खातिर हम लोग आंदोलन करब, आंदोलन, आ जरूरत पड़ी तो भूख हड़ताल। लेकिन बनवारी भैया, ओहमे तोहार गलती तो नाहीं रहन। अरे यार, मच्छरवा केतना तेज से झापड़ मारा, तो तुरंते निपुर गवा। लेकिन मच्छरवा के जौन है, एक्के गलती रहन, ऊ जौन रहन, मोटके गाले पर बैठा रहन। अरे बाप रे, तब तो तुरंते दिल्ली देखान रहा होई। मच्छरवा तो बे तुरंते चटनी बनी है, परलोक सिधार गया। हम भौजी के बात करत ही। और उधर झिनकुआ तो औरे खोपड़ी खराब करे बा, घर फूके बा। झिनकुआ का कह दिहे? उ ससुरवा काल का करत रहन पता है? उ बलफवा पे हमार नाम लिखत रहन। पूछा का कहत है रे? तो कहत है, एह पे तोहार नाम लिखत ही, जब जली तो तोहार नाम रोशन होई। बनवारी भैया, तोहिन कभू ओका कहे होबा कि तई ऐसा कौनो काम कर जैसे हमार नाम रोशन होए। अच्छा है बनवारी भैया, तू हमको याद दिया दियो। एक दिन हमरे ससवा बजारे ग रहन, अरे उ ससुरवा एक ठोनू लड़की के आँख मार देहेस। अरे बाप रे बाप, बाप नंबरी तो बेटा 10 नंबरी। अरे सुनबो यार पूरी बात। सुनाओ, सुनाओ, सुनाओ। और सब बढ़िया है बनवारी भैया, और आपन सुनाओ कैसा बीतत बा? अबे ससुरऊ, हम तोहार हाल चाल नहीं पूछत ही, समझे? अबे ऊ बात बताओ जवन झिनकुआ लड़किया वाली रही, उहे कहत ही और सुनाओ। अच्छा, तो लड़किया भड़क गई। ओकरे बाद कहत ह, हम ऐसन वैसन लड़की नाई है। तेतने में झिनकुआ कहत ह, अरे मैडम जी, उ सब तो ठीक है, लेकिन चेक करब हमार काम है। बिल्कुल बनवारी भैया, तोहरेन पे गवा बा ऊ। दरअसल बात ऐसे है, जौने दिन ओकर जन्म भा रहन, तो ओकर मामा कहन हमरे पे गवा है, ओकर मौसी कहन हमरे पे गवा है, मामी कहन हमरे गवा बा, नाना कहन हमरे गवा बा। सब अपने ही आपन जौने मेल मिलावत रहन। इतने में नरसिया के आँख मार दे, तब हम सब पूछे, अब केकरे पे गवा बा? तो सब कहन तोहरे पे गवा बा। हम कहे, वाह, जब नीक करे तो सब आपन आपन, जब बेकार करे तो हमरे पे। वाह भाई वाह, ई सब तोही करत हा सुखे, साथे लियाई जाए के बजारे, तोही बिगाड़त हा, तोहका ससुरऊ तो हम फांसी पे लटकाई देब। तो उतरबो कब? काहे के धान लगावे के सीजन चलत है, 10 मनई सहेजे है, भियान बेहन उखाड़े के बा। हाँ, और ट्रैक्टर सहेजे है राम आसरे पटेल वाला। हाँ, बढ़िया रोटावेटर से पानी भर के, हाँ, हेंगाई देबै। साला, हम इतना सीरियस बात करते हैं, इनका मजाक लागत, मन करत उठाए के ईंटा पेल दे, सर ऐसे खोपड़ी फूट जाए। हाँ, लेकिन का फायदा? हाँ, माछी मारे से कौन फायदा? अरे बनवारी भैया, तू झिनकुआ के बात करता है, ओका एकदम चूतिया नहीं समझा, पूरे गांव होशियार बा। बनवारी भैया, अगर तोहका विश्वास न हो तो अबहीं दिखाई देई। ए झिनकुआ, झिनकुआ रे। का है सुखे काका? ए, सुखे काका। झिनकू बेटवा, ई बात बताओ कि जिंदगी बर्बाद करे के मुख्य कारण का है? बियाह। सुन ले बनवारी भैया, कितना होशियार बा। देखो, नहला का जवाब दहला दिहे। अच्छा, ई बताओ, 8 दिन बिना सोए मनई कैसे रह सकत है? रात में सोए के। अच्छा, ई बताओ, अगर अंगुरी से, एक अंगुरी से हाथी उठावे के हो तो कैसे उठौबे? कागजे पे बनाए के एक अंगुरी से उठाई लेव। अच्छा, ई बताओ, बनवारी भैया बाजार से दुई आम लई आवे, अब तोहरे तीनों जने में बांटे के हो तो कैसे लेबो? जूस बनाए के। बनवारी भैया 10 आम आवे, पाँच सड़ जाए तो कितना बचे? दसौ। ई कैसे? अरे मतलब जौन सड़ जाए उहो बचा रहे, हाँ? वो केला थोड़ी हुई जाई। हाँ, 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 सुखे तोहरे साथे रहे ना, तो कहत है यूपीएससी टॉप कइ जाई। हाँ। हमार सुन लेबा ना, तो पैरे तरे जमीन हट जाई, हट जाई, हट जाई। अरे काहे घबरात हा? हमका लगत बड़की माई का आगमन होत बा। हाँ, ऐसा कुछ बात नहीं, सब पुरानी बात है। यह देखा, हियाँ आई के धँसा है, हियाँ हम पूरा गाँव हेर डाले है। अरे का भा दुर्गा भवानी, कौनो गलती होइ गई का? तू लोग हियाँ बैठ के पंचायत फाने है, हाँ? धाने के बेहन पूरा साँड़ चरि गवा। अरे महारानी, घरे में जब रोटी बनत है, पहली रोटी गाय के गौ माता बोल के उनका खियबू, हाँ? आ साँड़ देवता के हट हट कह के भगा देबू, इहे सब होई ना गुस्से में। मतलब कहै का चाहत है? हम ना, साँड़वे कहै चाहत हैं कि अगर गाय तुम्हारे माता है तो हम तुम्हारे वो। झिनकू के बप्पा, हम सही में कहत हई, एह मेल चरे हैं, एह मेल चरे हैं कि हमार दिमाग नहीं काम करत बा। होए के चाही, तब तक काम करी। अरे, का मुनुन मुनुन करत है आहा? तनिक तेज बोला। इतना का हाइपर हो जात है? जात ही देखी थी, पानी भर देबई, सींच देबई, हाँ, दुइ चार बोरिया यूरिया डाई डाई देब, फिर बाढ़ी आई। मतलब जवन बचा बाटे है, उहो साफ होइ जाए। तू जनतू नहीं, पंडित जी का कहते हैं, संतोषम परम सुखम, संतोष ही परम सुख है, समझो? लेकिन बड़के पप्पा, संतोषवा के बाबू जौन है, ओका लाठी देख खदेरे रहन, कहत हन, "ससुर सबसे बड़ा दलिद्दर है घरे के, एका रहै न देबे आज।" अरे कलुआ, हम तोरे दोस्त लखैरवा, लफंगवा, लुच्चवा के बात नहीं करते, हम संतोष के बात है, संतोष, सबर के। अच्छा, अच्छा, I am don't standing, misunderstanding। यहाँ जरूरी मीटिंग होत बा, घरे चलो, आवत है। ठीक बा, जात हई ही, आई डेस्क लेके आया। लेकिन हमरे तो कुछ पिराते नहीं बा। घरवा जाबा तब पिराई, तब पीरा उधराई। और का, भौजी के इशारा समझेउ नहीं, जैसे घरे पहुँचेउ वैसे दे दनादन, दे दनादन, दे दनादन, दे दनादन, दे दनादन, दे दनादन। ए कलुआ, एक सारे के बटन दबाओ, नहीं तो ऐसे चिल्लात रहे, दे दनादन, दे दनादन।